वाट लगा दूं उसकी रे मैं, वाट लगा दूं उसकी रे मैं, जो गरीब न करता तंग। किसे ते ना डरता रे प्रधान दबंग, किसे ते ना डरता रे प्रधान दबंग। संजय न जाने तो कि ना, पहले तू बताओ ना, के का नाम है इनका? संजय दादा। अच्छा, साइकिलिया तोहरे लिहिन ना का पार्ट 3 में? अच्छा, तो अब की फिर लड़त है, फिर से विधायक मतलब लड़त है, तो वोटवा दिया जाए कि ना दिया जाए? दिया जाए। ओ घनश्याम, ओ घनश्याम कहाँ हो? गए बम्बई। तो का हो यार सब्बू, अब का तो अरे यार। तुम्हें तो जेल वेल करा के छोड़वा लिहे रहन। तो तब अब उसे कैसे जीता जाए? हम का विधायक या? तब हम का करी? अब वो जोन, अब ओकर जोन वीडियो बनावत है, ओकर का हमें जेल तो करवाई दियो। हाँ। और बहुत मर्दे तोहार हम इतना साथ देत रहेन, तब्बो तो हमार जेल करवाई दियो। अरे तो छोड़वाए नहीं फिर। अरे यार, ई 6 महीना हम कैसे मार रहे हैं जेल में, तुम्हें पता है? अरे तब वो हम ना गए रहे देखे, लेकिन छोड़वाए ना, जब कमवा हुआ तो छोड़वाए। अरे ये बतिया तोहार सही है, तो अब जितबो कैसे? अब आई कि ना, अब देखो, अब रुको, कौन पता होइबे करे। अब आई कब्बो जोन वीडियो बनावत है, तब वही तनी बात वात करो प्रधानों के बारे में। वो हाँ। प्रधानों ना, उसे करे पड़ी बतिया। प्रधानों के दुश्मन हुआ वो। हाँ, ठीक है। तो प्रधानों खराई कैसे दुश्मन वो बना रहा? अरे, बहुत दिन होइ गया ना, जोन बेटवा पार्ट 3 में वो गए ना रहा, कमो कहूँ गए रहा, इम्तिहान उम्तिहान दिए। हाँ। वही बेटवा प्रधानवा मतलब करवा रहा काम, ओका पैसा ना दे रहा, तो जोन बेटवा ना बना तो ओकर बप्पा हुए। तो यही नाते दुश्मनी भय है तब से। वनहु बदलवा लिए चाहत है प्रधानवा से। लेकिन ऐसन बात है? अब उ डरात है तनिक बार। अब तू जीत जाबो तो ओकरे साथ जब हम खड़ा हो जाब, तब उ ना डराई। हाँ, ई बात तो है, तब देखो आवत है कि ना। अब वही से चलो, वोटवा वही गाँव गाँव में घूम के वही से चला जाए, शुरुआत करा दे। ना। सबू अब बहुत अगड़त रहा, वका तो संजय ददवा से हम दुश्मनी कराए के अब मराए पिटाए जेल कराए दिहन। अब बचा है एक दुश्मन हमार, जौन पुरान है, बहुत धाकड़ है। वका हम एतना दिमाग लगाइत है, हरदम उ जीत जात है प्रधनवा। प्रधनवा का जहिया माँ कसम हारि गए, उ लतवाइब गउँवा में घुमाई घुमाई कि उहइ जानी हमार तो दिमगवइ जानत है। प्रधनवा से हमार बड़ा दुश्मनी है, लेकिन उ फंस जात है। और संजय दादा, अरे ई सब वक्त तो जेल कराई दिहे रहे हो मारपीट के, ई कहाँ से आई गए? तू का चाहत कि हम मर गए हैं ना? हम तुमसे कह रहे हैं प्रधानमंत्री तक बनाइब, लेकिन हम्मे अपने साथे फिर वका बोला चुगलिया खड़ियाए हो अपने लगा। अरे तब एकर सजा के फल मिला ना एका? अब हम का मिला? छोड़ दे। एका ई कुल काम हुई, जेलिया में रहा 6 महीना का, एकरे गलती का एहसास होइ गया। सोचे ना कि मर गए हैं और लाओ चली। सही से खड़ा हो। तब संजय दादा प्रधानवा के तो हरावे के है, उहो बनावत होई अपन गैंग। हाँ। नवा नवा लड़कन का लइके। है ना, कैसे ना हराइबो तू? तो प्रधनवा का एक काम करे, सब लोग भेज दियो, ताड़ी आवे, उ करत का है, कुछ प्लान तो बनावत है, सब लोग ओकर जनते हो, वो का नहीं पता है कि फिर से वो तुम्हें मिल गया है। हाँ, हाँ। अब ई जाई, पूरा जानकारी ले ली, फिर लाके तुम्हें बताई। अब कि ओका सारी प्रधानवा चाहे जैसे हरावे के है, हमार दिमाग सनका है, वो हमरे बेटवा के पगार नहीं दिहिस है। जब से हमार बेटवा भाग गया, इतना अच्छा काम करत रहा मर्दे, कुल काम करे, खेती बाड़ी, नाली वाली सफावत रहा, पैसा लावत रहा, वो पढ़े के भेज दिए है उ प्रधनवा, उ प्रधनवा चढ़ा के का भेजिस पढ़े, पढ़े लिखे का लाड़ हुए वाला है, पढ़े लिख के घूमिए वैसे, कुछ काम धंधा करे होते। मोदी पढ़े, बिना पढ़े इतना हो गया। हाँ, मोदी देखो, चाह बेचे बेचे प्रधानमंत्री होइ गए। योगी बाबा जो हमारे सीएम हैं, वो भी मंदिर में रहते थे, वो भी इतना मुख्यमंत्री हो गए। तो हम वैसे सोचे रहे बेटवा कुछ बदनाम, लेकिन पढ़े के भेज दिन है। अरे मास्टर होइ गए, 40,000 पगार तो पाई। हाँ, तो सबुआ का भेज दियो, देख आवे। सब्बू जाए देख आओ, हाँ। सब्बू जा भाई। हाँ, जाओ देख आओ। प्रधान जी, भले तू हमार पगरवा नाहीं देहो, लेकिन गाँव के प्रधान हो, ये करते हम तो एक ठो बात बताए चाहते। हाँ, तो बताओ। लो। सुने हैं ना, संजय दत्तवा तोहरे खिलाफ विधायकी लड़त है। अच्छा, ई बात है भाई। हाँ यार। तब सबुओ ना है बेचारा। वो तो जेल चला गए। 6 महीना के जेल कइ दिहिन सारे। 6 महीना के। वह संजय दत्तवा कुल कराइस जेल बा ओकर। और वही जेल में सड़त बेचारा अब सड़ गए होई, मर मिट गए होई। अब वो कहूँ देखाबो नहीं करी, छुड़बो नहीं करी, ओका के छुड़ावे वाला है? जे जाए छुड़ावे, उहे चला जाए जेल में। वही जेल में का करा जाए यार? चलो कुछ कौनो दूसर लड़के घेरे हुई। कौनो दूसर नमस्कार। अरे बाप रे बाप। ये कहाँ से आएगी? अरे ते कहाँ से आएगी यार? चौकत का हो यार? अरे ते तो जेल में रहे 6 महीना। तो जेल में रह का हुआ था? कौन पावर छुड़ा ली से तो का? ए बाबू, हाइट कम, फाइट ज्यादा। अच्छा। हमार नाम है सब्बू दादा। अरे बाप रे। इतना बुरा यार मारत है। तब सुने हम के छुड़ाइस? छुड़ाइस तो उ है, जौन हम विधायकवा, उ जौन विधायकवा रहा ना, संजय। संजय दादा, हम बेलिया भी हम छुड़ाए। लेकिन हम बदला लिए चाहे तन। कैसे वो हमें भेजी? तो यानी ते अभी मेरे साथे रहबे का? तब तोका का लागत है यार, अरे प्रधान? यार, अरे यार। क्या बात है? ई कौन हो यार? अच्छा। अरे अरे संगरी फिर होई का ई? हमार पार्टनर होई। अच्छा। गद्दारी ना करो। हाँ, ना, आई गरम मार दे। यार। गद्दारी ना करे यार। वो तो शक लागल का एकर बप्पा। अरे हम गद्दारी का करब यार? कौनो प्लान उलान? प्रधान भले हमार पगरवा नहीं दीन ना। बहुत बुरा प्लान बना है। प्लानवा बता तो भाई। अरे एकर बप्पा मर गई, एकर ना बताओ। हाँ। एकर बप्पा मने कहे ही ना। हाँ। एकर बप्पा कहत रहे आए के विधायक के लगा कि ओका प्रधान मारे के है और फिर एकर बाद में ओका मरुआ ढारो चाहे जे सारे हमरे बेटवा। अरे यार, का खुसर फुसर करत हो? तू चुप रहो, तू इहो बात हमर। हाँ, हिंगा तो यार हम कहन कि हमार घर और तू मने बनवाए दे रहे हो। हाँ। तो वो कहन ला तुम्हें बताए बताए दी। बताओ ना यार। ओकरा भरोसा करे ना। बढ़िया प्लान बनाओ, नहीं तो सार बड़ा धाकड़ है। हाँ, तो वो तो हम कही थे, चलो, वो तो हमें के नाम मिटाए दी। भाई के वो आउ गए हैं, अब चलो वोट वोट मांग लिया जाए सबसे ना अच्छा से। हाँ, ये तो है। ये तो है, व्यवस्था तो करे ही पड़ी। व्यवस्था एकदम। तो अब की तुहू होई गए, एनहू होई गए, तब तो बढ़िया होई। देखो, अपने बप्पा के लगा गद्दारी ना करो। अरे, नाई गरम मर दे। ए, हम तो कहते करे बापा के ना 2-4 हजार रुपया दे के फुसलाई दे, उहू अपने तरफ से कही। ना, वो गद्दारी। अरे यार, तोहरे का खुसुर फुसुर करते हुए? इनके पैसा बाकी रही ना, तब से वो हमार समझते हो, हरदम पुण्य पुण्य करे रहा। अच्छा। हाँ। ए मर दे। ए प्रधान जी, का खुसुर खुसुर होत है? मगर ये हमें छोड़ दी, एकर बप्पा भी नहीं मानत है। हमें वही तब अरे मर दे, का खुसुर फुसुर करते बतइबो करबो? दोस्त, हर बप्पा मरुआवे चाहते हमें यार। हाँ? हाँ। तो अपने बप्पा की तरफ से कि ये करे प्रधान जी की तरफ से? गद्दारी ना करो। हाँ, हाँ, नहीं करब। प्रधान जी की तरफ से हो ना? हाँ। ए संजय दादा, अरे यार, प्रधनवा बहुत, बहुत डेंजर अब की जीते के प्लान बना है यार। कौन प्लान? हे यार, इनके बेटउआ मिला, हमें लागत है नहू मिला उला है बहू। के मिला है? तोहार बेटउआ प्रधनवा संगरिया मिल गया है। कि हम तो नहीं जानी। का कहत है बे? जौन कही तो कुल सही कही थन। संजय दादा। और हमें लागत है ना, अब की तू जीत उत नाहीं पइबो। ऐसा होइ नहीं सकत है, ठीक है? हाँ। बैठो संजय दादा, गुस्सा ना ज्यादा, बैठो। तू ना जीत उत पइबो अब की। ऐसा होइ नहीं सकत है। अब की लागत तू जीत उत नाहीं पइबो। ऐसा होइ नहीं सकत, पत्थर को पीस के कभी मैदा नहीं हो, जो हमें हरा सके, ऐसा कोई माई का लाल पैदा नहीं हुआ। पत्थर को पीस के कभी मैदा नहीं हुआ, जो संजय दादा को हरा दे, वो कभी पैदा नहीं हुआ। जब तुम्हारे जैसे बेटे जैसे गद्दार हो तो हरा ही सकता। अरे तुम भी शायद गद्दार हो। हम यार, हम मान नहीं सकी था ये चुगली है तो मान नहीं सकत हो, ओकरे बेटउआ के बोलाए ला, यही पूरा कबूल दिए। तो इतना किंग के साथ कैसे हम ना जीत पाई? संजय दादा, जाए दो, लड़कवा, लड़का हो करे नाहीं समझ होई, उ गाँव वाला करत है कि पुरान प्रधान हुए, फैमिली वाला कि जमाने से चला आए हैं, ओका छोड़ो और चलो वोट मांगा जाए। और वोट मांग के अब की तुहें जीते के है, पक्का जीते के है, प्रधनवा का हमें तो जीते के है। प्रधनवा देखते हैं हमार भेजवा फिर जाए। हमें तो लागत है तू ना जीत पइबो यार, बहुत बुरा। अरे यार, ते बद्दुआ ना दे यार, ही लागे से बद्दुआ ना दे। ना, मतलब, ई बात है ना। ते चाहते कि ना हम जीते? चाहे तुहन जीत जाओ। हाँ, तो जितइबे ना, वोट मांगे चल। सार ना जीतत तो सही है रहत। जीते चाही तन तू जीत जाओ यार, का करी? जीत जाओ, हमहू चाही तन, लेकिन ओकरे संगरी बहुत वोट मांगे कब चला जाए? चलो, ये लागे का, कब चला जाए? चलो, मांगा जाए, चलो, चलो। चलो। चलो तब आओ। के वोटवा मांगा जाए, चलो गजोधर चाचा के घर शुरू करा जाए। अब नहीं खिया, वह गजोधर चाचा लागत है पेड़वा बैठ के आम वाम देखत है। गजोधर चाचा के बटउआ हो यार। अच्छा, सॉरी। अरे गजोधर चाचा, नमस्कार। नमस्कार। ये नहीं जानत हो के हुए? हाँ, संजय प्रधान। हाँ, संजय दादा हूँ। और यन खड़ा हो गए हैं, प्रधनवा खड़ा होके नहीं जितावे के है। तोहरे इतना ऊ ना है, मतलब संजय दादा खड़ा है, तू ऊपर उनसे बैठबो यार। बदतमीज है, रहा है जो कुछ ना कहे संजय दादा, जो प्रधनिया जीते के है। देखो, अब तक गोली मरवाई देते, लेकिन इतना अच्छा इंसान है, तो वोटवा केका देबो नहीं कि प्रधनवा के देबो? विधायकी लड़त है। हाँ, तो कुछ तोहार इच्छा है, मतलब अपने गाँव वाँव करावे, तो इनसे कहि दियो, कराई है जी। गरीब हैं, घर वर बनवा। अरे शर्माओ ना, बेहिसाब। जौन जौन हुआ कुल बताओ। गरीबी चला था, कहीं घर वर बनवा दो। हाँ, बन जाई। कहाँ है घरा? वही मतलब है। वही पच्छू जौन हम कोरिया है ना? चमरटोलिया में है यार। हाँ, हाँ। तो ठीक है भैया, चला जाते हैं। वोटवा दियो। हाँ। भुलाए चलो ना। चलो, है वनके घनश्याम के लड़कवा यार, वनसे कहि दिया जाए। ओ घनश्याम, ओ घनश्याम कहाँ हो? गए बम्बई। तब मने घर क तू ही जिम्मेदारी कुल उठाओ का? हाँ। तो ई संजय न जाने तो कि ना, पहले तू बताओ ना, के का नाम है इनका? संजय दादा। अच्छा, साइकिलिया तोहरे लिहिन का पार्ट 3 में? अच्छा, तो अब की फिर लड़त है, फिर से विधायक मतलब लड़त है, तो वोटवा दिया जाए कि ना दिया जाए? दिया जाए। तो दे वही दीबो ना? हाँ, हाँ। तो कुछ मतलब, हाँ, टोला पड़ोसी से सब मतलब, वैसे तो हमरे सबके घरे जावा जी मांगे। हाँ। वैसे तो कुछ बनवा उनवा हुआ है? तब हाँ, कुछ बनवा के अरे शर्माओ ना, हिसाब के। अब परधनवा जाने तो कितना हरामी, ओका वोट ना दियो। हाँ, हाँ। परधनवा जाने तो कि ना, जौन सार पूरा रोड वोड उजाड़ ढारे से। हाँ, ओका वोट दिए ना। हाँ, सार ओका घर, हम्मा सार लड़ा, हम्मा हराइ दी सार बेईमानी मानी कही के। अब इन्हें इन्ना तो विधायकी लड़ावा जाता। बिहान परी वोट आई जाए। वोटवा मारे चला आयो। चलो तब कौनो दूसरे घर देखा ओखा जाए। ओ, परवीन के बेटवा ये हो का? हाँ। का हो भैया? बतिया करो। ये संजय दादा के नाम सुने हो ना? हाँ, सुने हैं, वो लड़ते प्रधानी। प्रधानी नाहीं, विधायकी लड़त है। हाँ, तो प्रधनवा जौन रहा, दुई दाईं जीता है, बड़े अत्त किहे है, जनते हो। तो अब की प्रधनवा विधायकी लड़े लाग है, और विधायकी लड़ गए तो और हरामीपना करी। तो ऐसन है, संजय दादा कुछ नहीं जिताए दियो, कुछ बोल दियो। बैठा जाए। ये तो मर्दे। नहीं, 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 नहीं। जौन हो तो कुछ बोलतो ना है, जीते खातिर कुछ बताओ, का हेल्प कर सकित है? अरे, अब वोटवा देबो ना? पूरा हाथ हमार तोरे ऊपर, हाँ? हाँ। हाँ, हमार तकलीफ ये है कि गांव घर सब सुरक्षा रहे के चाहिए, हाँ? हाँ, हाँ। रोड बढ़िया बने के चाहिए। बिल्कुल। आवास गरीब के दिलवावे के और हाँ, हाँ। पूरा तो फुल वोट। और चुनाव चिन्ह इनके जानत हो? का है? चुनाव चिन्ह हो इनके टम्पुइया हो, जौने बैठा हो। अच्छा, टेम्पू हो का? हाँ। अच्छा, तब की चिन्ह ला रहा। हाँ। अच्छा, अच्छा, टेम्पू हो, जान लो, टेम्पू जान लियो। हाँ। कै नंबर पे है? पहला नंबर हो, 6:30 बजे है इलेक्शन। संजय दादा के पहले ही रही मरे। 6 बजे है, वोटवा मारे समय पे आ जाए। हाँ, चलो, चला जात है ना। यार, संजय दादा जीत के भैया, बहुत मजा आई। नाच ले यार भाई, तनी बार। यार, रिंग, रिंग, रिंग। यार, रिंग, रिंग। और चलो, संजय दादा खुशखबरी दिया जाए यार। अरे, तब तो संजय दादा फूल। दादा, पता नहीं जीतबो कि हरबो, हमार तो बीपी बहुत हाई होत है, दुई गोली बीपी खाए चुके हैं। यार, का करे यार? सब्बो गए हैं पता लगावे, आवत होइहैं, हाँ? हाँ, हाँ। अब देखो का हो। ई का हो? काहे नाचत हो सब्बू? का भाई? तोहन के नहीं पता चला का? अरे, हमरे तो ही अरे, 102 नंबर से तो जीत गए यार। का बात कर? का नंबर आया? नाचो लड़के, आओ, आओ, लड्डू खाओ। पार्टी करो। घर में, मोहल्ले में सबको बंटवाओ रे, बंटवाओ। डर लागत है मर्दे, तू धाकड़ आदमी हो, जीतबो कि हारबो? अरे यार। प्रधान जी जानत हो? हाँ। भाई मर तब का? आई रे पा। अरे उ संजय दादा जीत गए दुई ओर से। तब तो महा बेइज्जती हुई भाई यार, चलो। बेइज्जती होबे अरे करी अब। गौवा छोड़े के परी माँ कसम भाई, अरे यार चलो भाग चलो यार, कुलौते होइहैं भाई, कुलौते तो देखात ना है आजू बाजू में। हाँ चलो निकल लिया जाए, तो सारे कौन भरोसा अब्बे कुलइहैं। अरे का करा जी यार? अरे ई तो आई गए। अरे भाई।